यहाँ यस मजाक ना करो, बड़े प्रेम से बनाए हन हम तोहरे ताईं। हे, इनका खाना खाओ। पनीर है। हाँ, हम बढ़िया सब्जी बनवाए तोहे ताईं। हाँ, पनीर हम कबो देखे नहीं हन, नून भात खाए हन जिंदगी भर। अरे, अधकट्टी चदरा है। इस तरीके ठंडी है यार। हम कहन फुफ्फा, नौटंकिया देखे चलबो? भाग जाओ भाई साहब, नहीं बहुत तेज गुस्सा लाग बैठे। एक खरही मलुक आए दी सारे। सारे। बहुत नीमन। काव करी, काव करी भगवान। वही सब सोता यहाँ का। हो हो हो, देखो भिनसार होइगा, एकदम घाम होइगा। हड़िया फेंके जाए के बा, चुप्पे से निकल चलो, सबका सोए दियो। ई सार कहाँ गवा है? झाड़े कुल्ला गए हव ये जरानो है। ए! रतिया में गुहू खाए रहा सारे, का जोना ता करत हो? अरे बात नहीं ना बाबू, नौटंकी देखे रहन ना, रात भर जागा हन, मन खराब हुआ भाई। एक बात नहीं जाने हो? का? काल नौटंकी रही, गाँव में चोरी होइगा। हाँ। केहू के हिम्मत नहीं पूरी चोर पकड़ लिए। हाँ। बंदूक दिखाए के भाग गवा जंगल के तरफ। हमहू रात में फिर एक जने घर में लुका रहा ना, फिर सुबेरे भाग के आई था। ता फुफौना सार कहाँ गवा? कहूँ गवा होई है। ओम गजाननं भूतगणादिसेवितं कपीतजम्बूफलचारुभक्षणं उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। कहाँ के गवइया? हमारे जेबी में है। अरे कहूँ गए होइहैं, झाड़े कुल्ला जोरान रहा होइहैं सरऊ। केहू बलाए तो पाइन नहीं। हियाँ पंखा रखा रहा, का होइगा? पंखो लेके गवा सार। हैं? अरे अम्मा, चोरी बहुत होत बा। काल बगल गाँव में नौटंकी रही, चोरी होई गे बा। अरे तोहरे दू जने बाप पूत का कौनो फिकर यह है? तू एक जने नौटंकी देखो और तू रात भर सो और यहाँ पंखा गायब है। बाबू, कहाँ का पंखवा भाई? अरे पंखवा नहीं, साथे साथे वहू गायब बा। पंखवा ले जाए वाला सार, हम कहत रहे सार उचट्टा है, ले जाए कहूँ बेच बाच के गांजा भांग पिए सार, और का करे उ? फुफ्फा तो यस मनई नहीं लगते। उ देखम ना लगते, देखम लागत हो तो सारे बियाह करी था। बात तो सही है बाबू, लेकिन हमन है ना फुफ्फा यस के हुई हैं। तो तू काहे सारे मर जात हो हमरे ऊपर आ? बाबू, सर्दी पकड़ ले बा, रात में जागा हन ना। लागत तो हमहू का नहीं है कि गवइहैं यस करिहैं, लेकिन हाँ भाई, दीन ईमान है, का जनी कब चोरी कइले पंखा के ताई। तू ना कहो, तू तो कह जाके बताएं, सो ओका सारे के बुलावा ना करो अपने घरे। का आवे खइयस लगाए हो? वे अपने मन से हियाँ नहीं आवत हैं, उनका बुलावा जात तो आवत हैं। और चोरी का इल्जाम का लगावत हो उन पे? मैं पंखा चोराए के ताई मारा नहीं जाता है। ऐसे पंखा पता नहीं कितना हमरे घरे रखा होए। भैया कहाँ ठीक है, भौजी तू कहबू? अरे पहले पता करो कहाँ है, तो चोरी का इल्जाम लगाओ। हाँ, हाँ, सही है बाबू, बुआ सही कहा था। अरे पहले फूफा मिले तब तो पता लागे पंखा के चोराए भाई। बगल गाँव में चोरी भरी, कोनो वहीं चोरा ले हो तो, है कि नहीं? हाँ, तो कहत रहो जंगलवा के तरफ सब चोरवे भाग आए, चलो पता करो। अगर वहो सार साथ हो तो जान ले वही चोरी के है बा। बाबू, लेकिन हम पीछे रहबे, हमें डर लागत है। ठीक है, तोहरे आगे हम हो जाबे, अब जल्दी चलो। हाँ, चलो। बाबू, आगे चलो तू। अम्मा, आगे चलो। बुआ, तू आगे चलो। हम पीछे देखे रहब, केहू आए तो। हाँ। हमरे औंघइयो लागल बा, रतिया हम जागा रहन हैं। मिले तो सार आज ओका काट कूट के हम ठीक कवा देबे। ओ रिश्तेदार। गवैया, अरे कहाँ गयो? पता नहीं कहाँ सारो मरि गए, इनके जाति कर रही खैयत रहत है। ओ रिश्तेदार। गवैया, अरे ओ गवैया। फुफ्फा, ओ फुफ्फा। अरे यार, नींद लागल बा फुफ्फा, पता नहीं कहाँ गए। फुफ्फा। कहाँ रहे हो? अरे, सोइत रहेन हम। ऐसे, ऐसे, ऐसे चोरी करबो? अरे, हम सोए गा रहेन। सोए गा रहे हो? ऐसे सोबो तो चोरी करबो, जल्दी जल्दी भाग के आए रहो, नहीं पाई जाए, गाँव वाले मारी डरिहैं। अरे। जल्दी भाग रहो। आए रहो, आए रहो। चलो भाग चलो भैया जल्दी से, बड़ी बदनामी हुई यार, पूरे मौजा मा थू थू होई जे यार। गवैया आवा रहे, हगी मारी नहीं मिलिए मा, केहू देखे न भगवान। हे बजरंग बली, आज कल्याण होई जाए, तुहे लंगोटा चढ़ाउब हम। जल्दी। और का कहते, ऐसे चार ठो नौटंकी होई जाए। हाँ। गाँव में बस मजा आया, साल भर खर्चा पानी निकल आई। हाँ, निकल नचिया देखत रहे हो? हाँ, देखित रहे। ललके कितनी बढ़िया नाचत रही ना? हाँ, लेकिन हरकरनी बहुत अच्छी नाचत रही, हमार बियाहवा करा देते हो। चुप रह, तुम्हें नचनिया पचनिया मिला है ब्याह करे के ताई। अरे। चलो जल्दी जल्दी, चलो। बार बार मना करत रहेन, लेकिन सब अपने अपने ओसरी खूब खवाइन, वही सब बदहजमी कइगा। एठाँ केहू नहीं है, एठाँ फेंक दी। गवैया, गवैया, ओ गवैया। अरे बाप रे, ई तो पूरी सेना आवत बाय। ई सार पता नहीं कहाँ मर गए। ओ रिश्तेदार, रिश्तेदार। गवैया। कहाँ मरी गयो सारे तू? हे, हमें लागत है वाह गवैया है, वाह। केहू कौनो बात कह दीस होए तो रिसिया गए होइहैं, दिल पे ले लिहन होइहैं। हे गड़बड़, पकड़ो जल्दी उनका। अरे ददई भाई बेइज्जती, भाग लियो हो फुफ्फा, नहीं तो गवैया गवैया रह जइहैं। गवैया रुको, भागो ना। या मिला हार। यह बहुत कीमती है जो आनी कौनो महारानी खार करोड़ों का काम है। और हेर, और हेर, और हेर। और या मिला। इहो कीमती बा, लाखन रुपया के इहो बा। हाँ। और हेर, हेर। सब आवा। कौनो आए के दे। क्यों आए? बंद करो, बंद करो, बंद करो, बंद करो, बंद करो। अरे रुकबो, तोहरे कस नीच रिश्तेदार सारे ना देखे हन हम। ए गवैया, ए, अरे रुक जा सारे, तोहरे कस हम रिश्तेदार ना देखा हो। अच्छा, पहिले मारे गरियायो ना, पहिले फाइनल होए दो, चोर के आए। हाँ बच्चा, हाँ। गौवा वाले पिछवा आवत हैं, पकड़ लेहैं, मारी डरिहैं। औ मरिहैं किडनी उडनी सारे बेच लेहैं, दोबारा चोरी करे काबिल न रह जावा जे। जल्दी जल्दी भाग के आओ, भाग के आओ। अरे रुक जाओ सारे। पकड़ पाऊँ, गड़बड़ हमारे। अरे दादा, कहाँ भागी? अगर सरकार के तरफ से आदेश होता तो आज तोहार हम साथ खून करते साले। रंगड़ भाई, तब बहुत तेज दौड़त है हरामी। अरे हमार चप्पल टूट गए। सारे जाति हमार चप्पल टूट गई। अरे गरियाओ ना, गवैया होए और जल्दी चप्पल अब जोड़ो, यही चलो। चप्पल सो के सारे हम आरती उतारबे, तू का समझा तू? खबरदार अगर चप्पल उठ गए तो। चलो शांति से जुड़ गए चप्पल। चलो जल्दी, एक घंटा लगावत है चप्पल जोड़े मा। कलिया नौटंकी देखे करे भैया? हाँ भैया। तो कब मजा आई भान? जब ललकी सड़िया वाली कमरिया तब हिलात रहे तब फिर। बे, तब तो का देखे, जो हरकी आई रहे, देखे नहीं, बढ़िया मार ढेके एकदम हिलाए डारी रहे, कितना इनाम गिराए हुआ। हम तो देखबे करेन। अरे, एक बात नहीं जानो? कौन? चोरी हो गया यार, कहूँ। हाँ, वो तो कलिया नौटंकिया में हो ही गए है। तो जानो नहीं के रहा? नहीं, दीना नथवा रहे है। नहीं सब रहे हैं? अरे सारे मारो बहुत हरामखोर हैं यार। अरे, कौन आ रे? हाँ? कौन आ रे? देखो, चोरवा, चोरवा। दौड़, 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 अबे दौड़, अरे, जल्दी आओ, दौड़, दौड़। अरे सारे छोड़ दियो कही थे, दोबारा ससुरारी ना आऊं भाई। अरे बहुत देर से खींचे लगा। मार, अरे, हमें छोड़ दियो भैया। हम कुछ नहीं किए भैया, हम रिश्तेदारी आवा हन, हम ये गाँव फूफा होई, हमें ना मारो भैया, हम रिश्तेदारी आवा हन। ओए, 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 पकड़, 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 चोरवा मिल गया, पकड़, पकड़, साले, पकड़, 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 नगुलवा, पकड़, जल्दी पकड़ तो, पकड़, पकड़, पकड़ के साले का, बैठा, जल्दी बैठा, बैठा, बैठा। अरे भैया, पिटाई को ज्यादा का? बैठो, बैठो। तो यार, सूट बूट पहने नीक सूट मनई लागत जो है ना, कहाँ इनके सबके साथे परी हो भैया? अरे, हम तोहरे गाँव के रिश्तेदार होई भैया। अच्छा। गड़बड़ के जीजा होई। अच्छा, अच्छा भैया, अच्छा, अच्छा, बहुत बढ़िया काम कियो भैया। ये सब भैया 2 साल से चोरी कर रहा साले, जो है ना, पकड़ नहीं के, बहुत बहादुरी काम कियो, जो पकड़ लियो भैया। हाँ? अरे एकदम भैया, जान डाल। का बताई भैया, 2 साल से चोरी कर, जहाँ नौटंकी हुई, चोरी करत है ये सब। ये जान दो, बहुत, बहुत, बहुत बहादुरी भैया, पकड़ लियो। बता, मरी गयो तू। हाँ? का जवान, काल्हिन से सारे तू हालत खराब किहे हो हमरे सबके, जब से तू आए हो घरे हमरे। गड़बड़ भैया, आपके रिश्तेदार हों ये? हाँ, हमरे रिश्तेदार है सार, हमार करम फूट गए, जोने से सारे रिश्तेदारी जुड़ गए। का लखा घुइरा था सारे तू? अरे, एक रात में पंखा लेके भाग गो सार, अतना से बड़ा चोट्टा है सारी। नहीं भैया गड़बड़, आप गलतफहमी आटे। हाँ। इन दोनों चोरन का तो भैया पकड़वाइन है। ई बहला सार हो, इनके सब का पकड़वा दे यार, हम मार नहीं सकी देखा सब। बस भैया, बहुत होइगा, अब फर्जी लांछन ना लगाओ। बेचारे चोरन का पकड़ाइन और ऊपर से उन्हें का सुनावता हो। बच्ची हो भाई, तू जानती हो ना कुछ। हाँ, तू जाना थे सगरो, तू जाना थे, हरामी साले, जिंदगी दारू पे हो बस। खबरदार गड़बड़, अब जबान निकाल दियो तो। रात में साला जाग के नौटंकी होत रही बगल। चोर का आहट भय तो फलाने के पता चला। रात भर तक था बैठ के आँखी बाँख नहीं रखे हन। देखेन है कि बक्सा लेके जात रहा। सबेरे उठन, हमहू बहरिया रहे के पीछे। 2 घंटा मेहनत करे के बाद तो ई बक्सा और मेली हाथे में आई बाय। जितने सारे नेकी करे, उतने बदी पाओ। सुभाष इस रहा है, जौन तोहरे गाँव में चोर पकड़ दीन, 2 साल से तोहू देखत रहन है। केहू मर्द रहा तोहरे गाँव में, एकलौता मर्द है, जौन चोर आके पकड़ दी 2 साल में। हटाओ, तोहरे सबके एहसान नहीं है पैसा के, हरामी साले बेवड़ा। सही कहत हैं गवइहा, 2 साल से केहू इन चोरन का नाय पकड़ पायो और आज गवइहा पकड़ दिहिन और उल्टा तू लोग उन्हीं का डांटत हो। अच्छा, चलो, ठीक बा। चलो, अच्छा, अब घरे। हाँ, चलो। गवइहा हो। चलो, इनका सारन का लेके चलो गाँव में। ले चलो भैया, जानो, लेके चलो गाँव सब देखा जाए, चलो। मेलियों का आए हो। तो कौन जनात बा भैया? यार, तो हमें लगा सोनवा साड़ी के बा का? ला, ई हमरे काम का है, अब बेकार हो गवा है ना सोनवा। हाँ, तो हमें पिए भर का है। अरे फुफ्फा, कहाँ चला गया यार तू? मारो सरो नौटंकी के हमार मजा बेकार कइ दिहो। अरे नींद लागत बा। अब हम सोइत हन, घरे वाले हेर के लउबे करिहैं। फुफ्फा मिल जायो तो फोन किहो। अरे। हे, रुक तो नाही। अरे, काव रोकबो का सारे, जाए दियो। ओकरे रहे कतना टेंशन रहत है। काल हम 70 वाली एको पिए के पाएन। अब काल हो संती, आज हो संती, आज जाब दुई शीशी खरीद के पियब हम। अरे, तू चुप रहो, समझो? गवइहा, ए गवइहा, अरे रुकबो तो सुनबो हमार बतिया। हे बच्ची, तू तो रुक जाओ, तू तो हमार बतिया मान लियो। रहे दो भौजी, अब भूसा के ऊपर लीपो ना, बोलाए बोलाए बेइज्जती करावत हो, के बाद रोकत या हो। तो चलो बताई। अरे बच्ची रुक जाई तू, बस लौट जाओ। गवइहा खाना खाए के जाओ। ए बच्ची, खाना खाए के जाओ।